कहो बाबू, ई ड्रोनवा चोरी कैसे करे? एकरे त हाथौ गोड़ नाई बा, फिर चोरी कैसे करे? हे बाऊ, हे बाऊ, आज उनकरे घरे चोर आए रहन। अब खूब बड़का बड़का जहाज देखे है। कहाँ जहाज उड़त रहा? बजरवा में बाऊ, और उ जहाजिया में बड़ी बड़ी बत्ती लगा रहा और खूब लप लुप, लप लुप जलत रहा और गोल गोल नाचत रहा उ। का रे चिथरुआ, ड्रोन कैमरवा त नाई रहा? ई ड्रोन कैमरा का होत ह बाऊ? अरे चिथरू, तू न जनबा बेटवा, इहे ड्रोन कैमरवा से चोरी होत बा। जहाँ सोना, चानी, हीरा, मोती देखत है न, उहीं ड्रोन कैमरवा घुमाए घुमाए उहीं छता पे नचाए उतारत है। कहो बाऊ, ई ड्रोनवा चोरी कैसे करे? एकरे त हाथौ गोड़ नाई बा, फिर चोरी कैसे करे? ड्रोनवा ना चोरी करे, ड्रोनवा त खाली पता लगावत घूम घूम के, के सोवत बा, के जागत बा। चोरी त आदमी लोग करत हैं। ड्रोनवा खाली ई पता लगावत बा, कहाँ कहाँ सामान रखा बा। तब अइसन काम करा बाऊ, जवन समनिया तू कुल रखे ह, उ समनिया उठाई के भूसा में गाड़ दे। बक सारे नाहीं त, जब देखा तब पगलवन वाली खाली भाषा बोलत रहे। अच्छा, ना बोलब बाऊ, 2 रुपया दे दा, बड़ी जोर से भूख लगी बा, चूरन लेबै, तनी चूरनवा चाट लेई। अच्छा जो ले ले, लेकिन सामान लेके तुरंत घरे आए, ई नाई के खेले लगी लड़कन के संग। ना जाबे बाबू। चला हो भैया लोग, तो हम लोग जल्दी से खाए पी ले और खाए पी के लाठी गोजी लेके एकदम तैयार होइए, चल चल। और जब ड्रोन कैमरा नाचे सनसनाए के ऐसे ऐसे, लाठी गोजी में बकायदे तेल लगाए के एकदम खड़ा रहा। और जैसे मिलेंगे पकड़ के मौरवा चाप के सारे के ले कोहनी लाती मुक्का एकदम बराबर रही काड़ा है। और अगर वीडियो अच्छा लगे भैया तो कमेंट किहे, चैनल पर पहली दाएं आई हो तो सब्सक्राइब जरूर किहे भाई, हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा, और ज्यादा से ज्यादा शेयर किहे। और सबके एक बात बतावे चाहत है भैया कि जैसे कि हम नया नया हमेशा कॉमेडी वीडियो आपन लेके आउब, काहे कि अकेले ही दो रोल तीन रोल अकेले करब भैया, तो आगे पीछे बाटे ना। आप सबका आशीर्वाद, प्यार, दुलार, सपोर्ट चाहे भैया। आप लोग आशीर्वाद, प्यार, दुलार, सपोर्ट दियत रहबा, तो एक दिन हमरो नमवा हो जाए, थोड़ा बहुत ज्यादा ना, थोड़ा ही बहुत। अब चलत जा, यहाँ समय ड्रोन का आतंक ज्यादा फैला बा और धमाल मचाए रहा एकदम। जहाँ रच्चा थोड़ा सा खबर लगई कि आज यहाँ ड्रोन नाचत बा, अब कोई पकड़े वाला है, पकड़ा बल भर मारत है। पहले मारा गिराई थे, तब एकरे बाद पूछा कि तहार घर एड्रेस पता कहाँ बा। और भैया हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि जितना माताएं, बहन, चाचा, चाची, भैया, भौजी देखत हैं सब जने, सब लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा भैया कि आप लोग अपन लड़किया बच्चा, छोट छोट जौन गदेला लड़किया खेलत हैं, सबके हमेशा नजर के निगरानी रखा भैया। इससे ज्यादा कुछ कहब नहीं, बाकी आप सबकी मर्जी। काहे कि यह समय ड्रोन कैमरा का आतंक ज्यादा मचा बाटे भैया, तो अपन अपन ख्याल रखा। फिर मिलब नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय, टेक, अपन आशीर्वाद प्यार बनाए रहा। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। आप लोग कैसे हैं? आशा करते हैं कि आप लोग अच्छे होंगे, मस्त होंगे, स्वस्थ होंगे, जहाँ भी होंगे एकदम व्यस्त होंगे। कि जैसे कि जानते हैं, हमारा कॉमेडी का स्क्रिप्ट तैयार हो चुका है, पूरा कंप्लीट हो गया है, फाइनली शूट हो गया है। और दो लीड का काम किए हैं, एक दादा का, पिता का रोल किए हैं और एक देखिए आप लोग के बीच में चिथरू बने हुए हैं। तो आप लोग अपना आशीर्वाद, प्यार, दुलार, सपोर्ट भैया ऐसे बनाए रखिए अपने छोटे से भाई सोनल बेदर्दी के ऊपर। और आप लोग जितना हो सके भैया उतना लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, शेयर करिए और अपने छोटे से भाई सोनल बेदर्दी का फुल सपोर्ट करिए बड़े भैया। और जैसे कि जानते हैं इस समय माहौल बहुत गड़बड़ चल रहा है, इतना ज़्यादा गड़बड़ चल रहा है कि कहीं इसके पहले तो चड्ढी चोर निकला था, कहीं भैंस चोरी होता था तो कहीं चड्ढी चोरी हो जाता था, और इस समय ड्रोन का निकला है कि जो गहना गुरिया रखे हुए हैं सब। ये सब वीडियो हम लोग बना रहे हैं आप सबके एंटरटेनमेंट के लिए। तो आशा करते हैं भैया आप लोग को अच्छा लगेगा और अपने अपने घर में रहिए, खा पी के मस्त पड़े रहिए, सुरक्षित रहिए। और हाँ भैया, जैसे कि जानते हैं कि अगर कहीं भी ड्रोन अगर आपके आरी बगल में नाच रहा है तो उसको हेरने की कोशिश करिए और घर छोड़ के कोई मत जाइए, क्योंकि अपने सामान की सुरक्षा स्वयं आप करेंगे, दूसरा कोई ज्ञान देगा, बताएगा नहीं आपको। इससे अच्छा है कि अपने सामान की सुरक्षा स्वयं करें भैया, और आप लोग अपने घर पे रहिए। और छोटे छोटे बच्चे हैं, जितने माताएं, बहन, चाचा, चाची हमको देख रहे हैं, छोटे छोटे बच्चे हैं, और इसके बाद बच्चे का ख्याल रखिए आप लोग। कोई अगर आपके दरवाजे पे भीख भी मांगने आ रहा है तो उसको भी मत दीजिए। उसको पूछिए पहले वो कहाँ से आया है, कहाँ से नहीं आया है, कौन है, कहाँ का रहने वाला है, कहाँ का निवासी है। और अपने इंडिया में, अपने उत्तर प्रदेश में भैया, आप लोग खुद ही जान सकते हैं कि इस समय इतना माहौल गर्म चल रहा है, कहने की बात नहीं है। तो भैया इससे ज़्यादा कुछ बोलेंगे नहीं, और बाकी आप लोग तो जानते ही हैं। आप लोग ख्याल रखिए भैया, अपने छोटे से भाई सोनल बेदर्दी का सपोर्ट करिए। फिर नेक्स्ट वीडियो में मिलेंगे, जैसा हुआ फिर बताएंगे।